नहीं यार, के फोन करे लागी ही। हेलो, हाँ यार भाई, बारिश होता है, बारिश बंद होइ गई तो मैच आपा है, लवली से है मैच। भौजी रुका, रुका। का भा? भौजी यार, ता बहुत लंबा लंबा पैर पड़ता है, तोरे सैया आवत है तो। का कहा? अरे, उन्हें तोरे भैया जानती है भौजी, चमड़ा क जीभ लड़बड़ाई जात है। का लोहे क जीभ होत है का? नाहीं भौजी, लोहे क जीभ ना होत। ई बताओ तोरे भैया आइन कि नाही? हमरे भैया ना आइन, हमरे परिवार के ना आइन, दूसरे परिवार के हैं, हमार भतीज लगे, नहीं है ना आया है। अच्छा भौजी, तुहूँ आपा एगो दूसरे परिवार बेरावत हो का? नाही बेराइत ना, दूसरे परिवार के नहीं बरे बतावत रहे हैं। कहाँ है तोरे भैया? वही पिछवारा बैठा है। अरे तो उनका पिछवारे बैठा है। जा फिर लिया आवा, दुआरो बैठा है जा। का लिया ये दुआरे? 25 ठिन मड़ही छावा है, हर मड़ही बूझी पल्ली डाला है। अब चूबो करत बहुत, अब डारत इतना बाना है, उतना प्रतापगढ़ में अपने बताओ बिजली की लाइन न होए। आओ चला देखी हो। चलो। यार। का भा? ई तो यार जौने हम तुम मारे रहे यार, जौने चक्को खोल लेन रहे और चौरा उरा चोरा लेन रहे। हाँ यार। को अपने भैया के भतीज है यार? कौन भैया के भतीज? भौजी के भतीज। अच्छा हो गया वो है। आवा चला देखी तो। एक तो यार मछिया परेशान कइ दिहे हैं सारे, पता ना है। बूढ़ बूढ़ा हो गया। जय राम। जय राम। तू फिर आइए हियाँ तक? काहे गरमात, हमरे घरे में बैठा है। तोरे घरे बैठा ही, तोहार घर आई? और का, दुई कमरा बनवाई यार, हमरे मेहनत कमाई आई। हमका नहीं लगा तोहरे जैसे हरामखोर घरो होए यार, तू एकदम हरामी है। अब तनी दिमाग सही कइ बोल्या। बतावत है। अच्छा बा भौजी, पनिया ले हुए, जलेबी के रस पिए रहे, इनके गटई अटकी रही। ले पी ले पनिया भैया, पी। बुआ, तब हमका सब जने जान ले, चकरोटो बहुत मारे रहन, जान ले, चनक सागे खेते में ढकेल दे रहे हैं। ए, नहीं गलती है भौजी, पहले लायक हमरे बताओ, साइकिल लड़ाए देहन है। तो आ किस्मत अच्छी है, साइकिल लड़ी रही। नहीं तो का करते? ट्रक ड्राइवर है वो। मार देते हैं, बताओ। बताओ। अच्छा, तू सब ढेर के लड़ा जिन, हमका बतावा, हमरे बाबू का का भेजे हैं? का भेजे रहे हैं? मंसूरी चावल भेजे रहे हैं, ढेर अगड़म बगड़म भेजे रहे हैं, का का बताई हम, सब तो सब गायब होइए वो। कैसे गायब होइए? पता ना, यहीं तनिक हम कहे थोड़ा निपट लई, खड़ी किन, वहाँ सारे चक्का जौन पीछे आगे पीछे सब टांगे रहे, सब खोल लइए। लागत है पोल खुल जाएगी अब। कहो, ई तोहरे दू जने के चाल त ना होए? काहे, चोर हैं काहे सब? तब ही जौन गठरिया लइके आ, साइकिलिया के चक्को का कहाँ से लाया तू? नाहीं भौजी, बात ऐसे ना कुछ जानती है। हम कहे थक गए थी, मेरे रास्ते में चौरे उतार लीनी, अब चक्को हम ओका चला के देखे ना, हाँ। बहुत जाम चलत रही, हमके ओका ग्रीसिंग करवाई देब घर। देखिया, रिश्तेदारी किस तरह खातिरदारी होत है, रास्ते से सब थाम लेन तोहार, तू उन्हें बुराई करता है अबे। तोका पता ना होए, चोर हैं सब। चोर ना है ना, चला जौन होई गया, होई गया। अरे तो चला आया होतन, बैजल वो चढ़ाइया खोल ले होतन माए। दूर रह ना, पहुँच जाइत। बतावत है ऐसे तू। ग्रीसिंग के ना कोई? हाँ, हाँ, कई दिन भर। लायक में फिट कई दे है। फिट कई दे सबके यार। बतावा, इतना मारे हमरे मूड़े के बार और सब देखा झर के पीछे के जौन रहा। हाँ, जौन बीमारी हो सब बताए दे, मैं डाली ही तोरे अंदर अब। अरे, तो इस तरह के मारा जात है, बारे और झर जाए, तनिक सोच समझ के मारा करा। झूठ बोलता है, बार इनका वैसे झरत ये है। पगलान है का? आँख खुलाए हैं। आँख ना खुलाए, इहे सब तवना बोलत रहन उल्टा सीधा, कदा मूड ना खराब करन। तोहरे खियाँ आए मेहमान है, इज्जत करा हमारे। का इज्जत करी, हम इज्जत करत तो वही हो, कैसे करी? चला ठीक है, यहाँ अच्छा। पानी बरसत है, उसे चली दुआरवा बैठा। चला दुआरे भाग, चला, चला, हम पानी उनी देबे फिर। चला। चला, ले चलता हूँ। ई है छनिया ढेर दिन पुरान। पगलाना का? कह दा, काहे चश्मा उतार दे? यार, उहे सोच दे, कहे अनियार है एकदम हियाँ यार, कुछ समझी ना मिलता है। लगाए है। अब मेहमान जैसे सेवा सत्कार होता है। बैठे। यार, ये छनिया बहुत पुरान हो चुकी है का? अरे, तो हमरे बाबू प्रधान रहन 2005 में, तब छानी अटई। सरपते के है ना? अरे, और का था क्या? सरपते था भाई यार। ये है सरपते के छान यार, बहुत चलत जान ले। चलत का, जब से छाई यही ठा, यहाँ कहाँ गए? अरे यार, हमारी कहे का मतलब ना है ना। हाँ। मतलब छनिया टिकट है। टिकट? हाँ। ई का टिकट? अरे यार, छनिया मतलब बढ़िया रहा सरपतवा का है। हाँ, ये इसका है ना। चहिया गई अबे अउबो ना भई। ला भैया, चहिया पिए। तू पीबे का? हाँ यार। ले ले फिर ना, का लुबुर लुबुर हाथ करता है। चहिया पिया, जाई देखी, खनवा उनवा जुगाड़ करी, फिर बनाई उनाई। ते जल्दी कर, हमरे पास समय ना, हमका गाँव में बहुत ठेका है, जान ला, हमरे गाँव, हम सब पूरा गाँव काम हमें जान ला थामे है पूरा। केहू नैहरे जाए के है, केहू ससुरे, केहू दवाई के, केहू अल्ट्रासाउंड करावे, सब काम हमें झेले के पड़ जान ला, दुनिया तो पतो मेहरारू के, भौजी के, सब जितना जान ला। भले आई ठेका तो बढ़िया, रुका फिर जल्दी से खनवा के जुगाड़ कर देई। अब जब तक हमार बियाह ना होता तब तक करत ही। बियाह होइए, हमार मेहरारू खुद सीखे पढ़े दे, त महू ना करब कुछ भी नहीं। नहीं भले। कहो, ई गाँव में अधिक मनई अटे का, ई बतावा, सबको काम करत रहा, जेहिन मन का तेहिन करावे। चाय बड़ा मस्त है भाई साहब, जान ला तोरे के। अरे तो भैया, छिनार दूधे के यार। छिनार नहीं, निछान दूधे के यार। हो गया, मारत का है यार? अब चाहे भैंसी के हो, चाहे गाय के हो, लेकिन चाय बड़ा मस्त है। गाय भैंसी के ना बा यार। तो छेड़ी के हो? छेड़ी के ना बा यार। तो केथा गया? गाँव में इतना कुकुर बच्चा की ना, जेहिन मन का दुहि लीत की। कहो, इतना दिन से तोरे साथे रहती, तबो ना बताया यार हमका। तू तो यार रोजे पियता है ना। का भाई यार, पी लेबे तो कहे बहुत अच्छा बना है यार। वह हम कहा थे, काहे यार, चहिया कचाहिन कचाहिन आवत ये है। मतलब अबे तक जमी, अब ना जमत ये है। चलिए देखिए, अपने भैंसिया के हम चारा वारा दे दी। जा। आओ चलिए यार, बैठी हमहू कदू घूम आई। चला। यार, आधा घंटा हुई, अबे खनवा नहीं आया यार। बना थोड़ी टाइम लागत है यार बने में। अरे, कितना देर लागत है? अच्छा, ये बतावा, हैं? तू नहीं घरे के है तू? नाही, गौना क ही। अच्छा, मतलब दूसरे परिवार के होबे तू ना? और का? हमहू तो दूसरे परिवार के ही। लेकिन जमाए है खूब तगड़े के हियाँ यार। और का यार? अच्छा, तू खानो वानो खाबे का? अरे यार, जमाए एनसी है, का खाए दूसरे के हियाँ जाबे? अच्छा, ना, तो हमार असूल ना है ना। अच्छा। हम अपने गाँव में सबके काम करी थे, सबके खाई थे, ठीक है? और ये चश्मो काहे में लगाए रहते? असल में गौना वाले हमका यार देखत हन, कहत हन, "अच्छे कुमार आइ गए, अच्छे कुमार आइ गए ना।" लागत तो हमका राजपाल यादव है। अक्षय कुमार हीरो है, ज्यादा ना बना करा। आवत तो हाँ बा। ले भैया, खाना खा। का बुआ? हाँ? हम तो कहे पूड़ी कचौड़ी बनावा दिया, तू तो ले निकली है दाल भात। अरे जौन एहमा दाली चावले रोटी में मजा है, वो पूड़ी कचौड़ी में नाय बा। सही कहती हैं, जौन मजा भौजाई में मजा मेहरारू में थोड़ी रहत है, ना? कहो, तू खाइन बिना बैठा है का? अरे और काम खाए बरे जीते यही। बतावा ले, मान ला केहू घर ना इतना राशन पानी हो, तू रोज रोज यही खात हा तो। अरे तो हम रिश्तेदार आए, हम खा सके तो तू दूसरे गाँव के, दूसरे परिवार के है। खा अच्छा जल्दी, हम चलते ही तैयार हो, खाए ओए ला, फिर हमका लिया के चला आए। अचरवा है ना? अचार, अचार। हियाँ अचार मांगत हा, आमे के पेड़ झुराई गया है, पता ही ना बाटे ओके कहाँ बा, कहाँ ना, अचार मांगत हा। हाँ, सही है कहती है, भगवान बारिश ना होता है, पेड़ो झुराई जाती है। हाँ, खाए ला, हम चलते ही तैयार हो जल्दी से। बहुत मस्त खाना बना है यार, एकदम मस्त। ए भाई, सुना। अरे यार, डेहरी एक लगा बैठ गया, तनी होमू बैठ गया होते हैं। अरे यार, होमू चला जाए, सिरका मिले, सिरका? सिरका ना ना यार, अबे सड़त ये है सिरका। कहा उहे ले आई, छत पे धरे यही। ना, ना चाहिए, जा। तब वो खाना मस्त है यार, एकदम। हाँ, थोड़ा जरा तो है एकदम। हमर राजा जी, हमर सैया जी, हमर राजा जी। यार, के फोन करे लागी ही में। हेलो, हाँ यार भाई, बारिश होता है, बारिश बंद हुई है तो मैच आपा है, लवली से है मैच। हाँ, अरे यार, बारिश तेज होइ गया है, आवाज सही ना होता है ना। हाँ। का सुनता ही यार, फोन रखा भाई, बतावत ही तो। भैया, हमू सुना पहले। का सुनी यार, कहती बारिश होइ गया है, मैच ना हो पाए। हेमूर देखा। अरे यार, फोन रखा भाई, हम बिजी यही यार। यार, हम बोलता ही यार। अरे यार, का करी, हम बोलता है तो के बोलता, बबली? अरे भाई, हमउर देखा पहिले। यार भैया, फोन रखा भाई, मैच ना हो पाए तो हम बतावत ही ना। पगलाइ गया है का एकदम तू? वो हम जाते अपने कोयरे का भी, वो भैंसी के चारा दे यार। फोन रखा भाई। नीचे देखा। अरे यार, तू तो खात खाना है, कहाँ से कोयर हगत है? पगलान है का तू एकदम? मारे जिन, तोके बताइ देत ही। अब आए हम बुआ बोला, मुर्गी खराब है, तोके देखा देना यार ये। अरे यार, फोन आई का करी, ध्यान ना दिन, डेहरी एक लगा बैठ गया है। तो फोनवा कौनो जरूरी आई उठावा, अगवा जाके उठा सकत रहा है। इमरजेंसी फोन रहा यार बहुत। इमरजेंसी रहा है, ऐसन कहता जैसे लगा था कोनो डिलीवरी रहा है, बतावत है तू। वो हमार भैंस भुखान है, तू बतावत है। पागल हो गल हाँ का यार एकदम इन्हन। रास्ता परेशान के मारे हैं, सब घर परेशान के हैं। बतावा, हियाँ 3 घंटा से हम बैठा है, ये बतावा, कोयर मारेन भर देहन पूरा खाना हमरे। हम जाते घरे भाग जाए, हम रहबे न करब इनके हियाँ, अपन अइहें जैसा मर्जी का है। सब मारे यहाँ परेशान कइ दे, यहाँ भाग जाब अपने घरे। ये का के है? का के है, जा पूछा जौन तोहरे एक जने यहाँ के हन वे, डढ़ियाहू जौन डढ़िया रखे यहाँ। हमार देवर हन। देवर हन, ऐसन होत है न? का भा? अई कहाँ तो भूसौला में हिल गया रहे, हमार भूसा उसा लपेट ले, का करे? भूसौला में ना गए, भूसा निकाल के लेके आवत ही, फोन उठाइन बतावा, सब खाना खा बैठे, सब अड़ाए देहन, मारे भूसा अड़ाए देहन। का बताई, सब पागल का पगला है यहाँ। तोरे घरे मेहमान कैसे इज्जत कीन जात है? चला ठीक है, झरिया आइला। का बात झरिया दे? हम जाते घरे, अपन जैसे मर्जी कहे आऊ, हम जाते तोरे बता देब तोरे बाबू से, ठीक है? अरे रुका, लिया है, चला। हम ना लिया जाब, अपन जा उनसे मिला, हटा। पानी कोयर खाइ ले। अबे आज तक तोरे दूधे कौनो फैट सही से आए ना बा। अब ये कोयर खाइ ले, अब जाना बढ़िया अब की फैट आवे। और जौन हमरे तिवारी यहाँ डेयरी वाले, हट! जौन हमरे तिवारी यहाँ डेयरी वाले, अब की उनका मशीन वशीन फाड़ गया है। हट, ले। कहो, का करे उनके टठगिया में? का करे हम? खाना दे रहे, कहाँ बिना भूसा अड़ाए दे हा तू? अरे डेहरी के लगे बैठे हैं, हम का करी, फोन आई है। रिसिया को भाग गए अपने घरे, हमका चला हमरे नैहरे पहुँचाओ। हम तैयार होके बैठी है, लखत है जाए के, बतावा तू सब ऐसे करत है। हमका जिन गरमाओ नहीं भैया, गरमाऊ। अच्छा ठीक है, चला हमका नैहर हमरे छोड़ दे बस। जान दिए भौजी। हाँ। एक हफ्ता पहले मेरे ही पगलान कुकुर काटे रहा, तब से हमारा बहुत काम करे के मन कहत है। तो ई बार कहती चला हमका हमरे नैहरे छोड़ दे। बताओ दिए, वहीं जाब ही पनियम हम। अब भैया के लिए जाए। चलते हैं।